दिन भर से माई तई एहर ओहर करत आए है, लियाओ तोर बढ़िया से बार बान्हि देई। बांध दे बिटिया। बान्हि दे। हाँ, बांध दे। केतना लट परब बझाए है। का करी बहिन, दिन भर काम धंधा करीत है। अब बुढ़ाई दइया माई, कवन जरूरी लागबे एतना काम करे के? अब खेती बारी में बिटिया जनतई बाटू है। जनतई बाटू। हाँ। भौजइये नाई करतीन का? करत ही, जौन उन्हें करे लायक बा तौन अपना, जौन हमें करे लायक तौन हमें त करही। तू माई बतउतू नाई, भौजइये तोहर रचकेउ कदर नाई करतीन, अउ अपने बिटिया से नाई बतउतू तू। नाही, करत हिन बिटिया, करत हिन। जानू, करत हिन। चला, तब करत हिन, तब बढ़िया। हाँ, करहिन चाहे। हाँ। चले हर मुड़ी कर बार बांध दे। हाँ, बांध दे। अउर तोसी बैठे नाई रहा जात है, सोई के उठे देखे अतै झाड़ू लगावत रहे। का करी बिटिया, ना देख जात है तो। हाँ, आई हऊ बिटिया खिया त झाड़ू लगउबू का? चला ठीक। एक्के देवरान बाटई हम बाई, हम सब लगाउब, तहार कवन जरूरी बा वहीं से? ई कौनो उमर है, जवान होतू, हमरे बूढ़ा के नाई लवंडी होतू त कहित, ए माई रे। हाँ? अबई हमरे बूढ़ा के देखत है, कभऊ कभऊ उल्टा पल्ला मारत हिन। हाँ। तब का, नहीं त नहीं ना, टिकुला नाई देखू, दू ठे लगाए हईन। अच्छा। फैशन में चूर रही बुढ़ाई दइया। अउ खाए बिदा नहीं, आइटम पाइटम चाहे। ठीक है बिटिया, खाए दा। अउ तहू दबाई के खावा कर। ई जिन डरावा कर कि बिटिया खियाँ आई है, लजाई। नाही बहिनी, कहिहैं कि देखा आई बाटिन खात हैं। काहे ऐसे कहिहैं? हाँ? ऐसे काहे कहिहैं तै? बहिन, तोहार त मजा बाटै। हाँ। तेल ओल पाइ जात हो, खूब लगाइ लेवा कर। आई क्रीम पाउडर लगाइ दे दुल्हनिया, जौने गोराइ जाए। काहे हमार माई बुढ़ाई दइया क्रीम पाउडर लगाए का? अरे लगाइ दू, सेवा कइ दे, पतोह न करत होइहीं। और समधिन बतावा हाल चाल। अरे 15 दिन से आई हौ, टिकी हौ, बे हाल चाल लेता हूँ। आई हो बाबा, अब चली जा बिटिया। नाही रे माई रे, चली काहे जाबे? तोर दामाद कमाता है ना भाई। नाही, नेवल लागे सबके बहिनी। काहे नेवल लागे? नाही लागता। खूंटा गाड़े रहा ही, का करे जाहू? कैसे तू अम्मा बोलत हू हमरे माई से? नाही दुल्हनिया, उहै कहत है, बिटिया के हियाँ जाए त एकाध महीना न रहे त कौन बिटिया के? अब उन्हें नाई जातू का? कतौ से नात रिश्तेदारी से लौटबू त पहिले अपने बिटिया के हियाँ होई के जाबू। सबके अपन बिटिया प्यारी रहत हिन, जानू कि नाई? हम 1 घंटा बिना जाइत है, 1 घंटा में तुरंते हाल चाल लेहे बैठे, पानी नाई पी चली आई। त कहे के तोहर का मतलब है अम्मा कि हमार माई आई बा, आज ओका 6-7 दिन भर न आए? का जानी कैसे सब बिटिया के हियाँ पानी पियत हन, रोटी तोरत हन। जाए दे बिटिया, चुप रहा, हम चली जाबे। देत हई, इम बांध दे, इम परी रहई, जाए के नामे जिन लो। हम रहबे न करब अब। नाही माई, तई रहू, कैसे ना रहबे? नाही बिटिया। रची खूब खियाए जावा कर, रची मोटाए जाए, चुचकी जात हैं, देखत हो ब्लाउज ढिल्ला होता। 2 महीने ऐसा खियाई दू, मोटाए जाई। ऐसे तू खाई देबू तब ना, तू तो जिए ना देता हूँ, मनई और दुबराई जाए। जब से महतारी आवे तब से बेहबल भई हैं, देखत है। हाँ, बेहबल ना भई रही। ए माई, तई दिल पे जिन लेवा कर, जाने के नहीं आए, बोले देन का। जाए तो हम चली जाबे अब। अब ला तोहे नेवल लग गा। नाही, रान्हो परोसी कहिहैं कि देखा कहिया से आके बैठी हैं। केहू न कहे, रान परोसी का करे, कहीं सब नाई जात अपने बिटिया किहाँ। अब देखा कहत है, अब हम तो माला बुढ़ाई गई है, तोहार जवानी बाटी न तो बम्बई रहैनी, परदेस रहैनी, अब हम तो घरे रहित है। हाँ? हाँ, तो ओसी क्या? हाँ। ताना मारत हईन, देखत नाई है, हाँ? कहत हईन, 1 महीना से आके बैठी हैं। लवंडा भई हईन है। जाए। जाए दे, तई रहू आराम से। तोकर यही बिना त कहे रहे कि छुट्टी लेके आए, गोरू बछरू कुली चिंता जिन करे, एक आध महीना रहे, तनी मोटाए जाबे। माई रे, गइये देख बियाइन गई बाटई। हम सोचत रहे एक आध महीना रहते, तोका एक आध लीटर, एक आध पौआ दूध देई दुनो बेला, अपन पी पी रचिस फरियाए जाते। लेकिन जेतना दूध न पीबे, ओतना हमार ससुइये डाही डाही खाए जाए। ओतना हम सुनब बिटिया, जाए दे। तू जेतना हमार सेवन करबू, ओतना तोहे ताना मार के निहाल हो जइहें। हमें कौनो फरक नाई पड़त माई, हम त दिन रतिये सुन सुन पगला नहीं है। ई बिना तोसे शिकायत नाई करीत कि हमार कौने जगह बियाह कई दे है। हम कहे एक दइया जहाँ कई दे, आपन नरम गरम बिताई लई जाई। आजकल के जुग जमाना सही नाई ने। अब चली आई, अब हाँ बूढ़ बुढ़ापा हमार माई बाप तो उन्हन के कपारे चूरब, ऐसी बढ़िया आपन सही सुन हम रहत ही। बात सही है बिटिया, एक दाईं मनई अब जनम का साथी होता, करम का साथी ना के होते बिटिया। पर जवन कुछ बा अच्छा बाटे है। तब का ना, ई बिना सही सुन के रहत ही है। एके हमार देवरान बाटे जाने माई, देखे तउ छोटकी, ऊ कौनो बतिया होए, काना फूसी के ससुइया चुगली है। चुगुल करत है, तब का? हाँ। हाँ। चुगली नंबर 1। बतावा। तहु माई जान गई है, कुछ चुगलखोर है। मिल के रहे के चाही। हाँ। अब उ तनखा भर सुनिहे जाए के जबले चुगली पेसिहे ना, अरे, तबले। तोर बरवा हम बान्हत रहे ना, उहे देख के दागे होए। अच्छा। हाँ, कि वा माई के बार बान्हत हईन। रात की आज हम बूढ़ा के गोड़ नाई दबाए जाने माई। हाँ। तोर दबाए चली गए त हमरे लगे आइ कहत हन, "हे दुलहिन, हे दुलहिन।" हम कही, "का भा, केउ ग का?" त कहत हन, "आज हमार गोड़वा न दबउबू?" इतना उनकरे मने में पाप रहत है। वो देख के जरतई रहत हैं। जरतई रहत हैं ना। ए माई, तई रहू रे, चिंता जिन कर, जाने कि नाई। आराम से रहू, वहाँ चली जाबे, भौजइयन कहिहीं का हो गई रहू बिटिया के हियाँ चली आऊ। ओन्नौ ताना मरिहीं, इनका मारई दे, सही सुन ले, हमरे नाते सुन ले माई। जाए दा बिटिया, अब बहुत दिन रहे इतना, हमरे पीछे तोहूँ सुनबू। आज रहू माई, तब काल चली जाए, छोड़वाए देबै तोरे दमादे से। अच्छा। हाँ, जरत हईन है ना, कैसे कहिन है कि इही खुटवा में बान्ह देई, देखू नाई। हाँ। हाँ, लाज नाई लग, चला दिन है, समय सब का आवत है। बुढ़ाई दइया हमहू सबे लात मार देबै, जइहीं उही बिटिया के हिये नहु कैसे समधिन कहिहीं ने कि खूंटा गाड़ देत ही, बांध देत ही, पड़ी रहे। हमार माई बतावे, तनी परी बाटे, गाय बछिए बोकरी भई हमार माई, ओका खूंटा में बनिहीं सभी। अब वहाँ चाही त आ जाई, अलगाई जाई। बड़ी आइन है। हमरे नाते तोहूँ सुनबू बिटिया, रहे द, जाए द, हमरे घरे, अपन अपन घर अच्छा है बिटिया। हाँ, अपन घर अच्छा है, वही तोहार पतोहिए न, उ त मारबै कर। अच्छा, मैं पतोहुन के लात मार सहि लेबू, ये बिटिया के हियाँ न सहि नाई पावत हुआ। का करी बिटिया, अब तोहे रोज रोज कहिहैं तो सुनबू? चल, वही घर में फ्रिज में धरब सेब ओब, चल देई काट के खो, नहीं बुढ़िया त खाई ना कुल। चल घरे में खाना खाई ले, दू तीन दइया खावा कराई है, जौने रची मोटाई जो भौजइयन कहइं, हाँ, बूढ़ा गई रहिन बिटिया के हियाँ त मोटा नहीं, लेकिन एता कुल खुनवई पीनई ही तोर। चल, चल माई, चल। चल, तई जूजू भई है, आव। का कर बिटिया, ना डोलाता। हे दुलहिन, हे छोटकी दुलहिनिया, हियाँ आव। ई दिन भर बेहबल भई रहत है, कोयर काटन आवे। का करत रहे वहाँ गइये के लगा? अरे गइये के कोयर नात रहे अम्मा। गइये के कोयर कह दे मोटका नावइ ने, वही महतारी में बेहबल भई हैं जब से आई हैं। हाँ, बार बांधत हईन, झारत हईन, सेहू टुकली करत हईन, ओ काम करती नाई। अब भले इनके लाजो ना लागत दुलहिनिया, इतना बोली बोले तबहु निघरघट भई हैं, बैठी हैं। हाँ, यही आके 10-15 दिन से त हईन। हम त कहे खूंटा गाड़ देई, यहीं बांध देई, यहीं रहा कर। अच्छा करो। ऐसे ही बोली मारबू तबई त जाबई करिहीं, नहीं त यहीं रह जइहीं। कहत है ना भाई, एक आध महीना रहबै, रुक, माई गाय वही बियान बा, दूध पिया कर। रोज देखतू ना, काजू बादाम नाई के दूध न फोर पे मुँही में चुरे चुरे दिए थी रोज माई के अपने। हाँ। जब से आई बे महतारी, अच्छा तहिन देख, तब से एक्कौ दिन हमें छुअत तहिन। नाही। तहिन हमार मूड़ बांधे, संझा का आए गोड़ दबाए, हम सोई गए। हाँ। और ये मोटकी जब से आई बे महतारी, वही में लगी बेहबल भई बाटे। हाँ। अब इनकर महतारी बुढ़ापा हवे, जना हम ना बुढ़ापा हई। हमें ना कुछ दिन माई के सेवा करत हइन, बार बान्हत हइन, गोड़ दबावत हइन, और हमार एक्कौ दिन बान्हिन है। कहाँ बान्हिन? जब नाई आए रहिन तबई बान्हत रहिन है। जब से आइन तब से कभौ ना लगे आइन दम मेज देई। जब से तू आऊ है तब से कहाँ हमें छुअत है। तब चलो खाना वाना देई, खाई ले, का करबू? जा खाई लू, अब बनाए हऊ जवन ना, भाजी उजी लग ज्यादा खाए के चुकाई देवा करा, जवने पउबे न करई। तब का ना, तबे जाबे करी। हाँ, कहत अहिन का जानतू, तीन दइया माई खावा कर थोड़ा थोड़ा, हम सुनत रहे। हाँ। गए बरवा बान्हत रहेन, उठ के चली आए, सुनत रहे। तब कहत हन, "दो तीन दइया खावा कर, मोटाए जरज के देख, तोर बेलजवा ढील बा।" हम कहे, "हाँ, हाँ, रोज रोज दे देवा कर, दिन भर में 10 दई खावा करन।" हाँ, मोटवाई दे तोहरी के नहीं। जा लियावा, हमहू खाई ले, या तुहू खाई ले। ठीक बा। जौने उन्हें भजिए न बचे, वो दाल रोटी धर दे, खइहैं। हाँ, चला घर में हम लेके आवत हई। एक दिन के मेहमानी होत ह कि 10 दिन के, 17 दिन से टिकी हैं, लाजो ना लगते बिटिया खइहैं। हे माई, का? बैठी है, ले चट्ठे गुझियवई खाई ले। अदा बिटिया। तब का, सब उठ बैठे हन, खाई ना आवत हन है। अच्छा। अब हाँ बचबई न करे, खा, हम पानी लेके आए। अच्छा। खा। अरे मोरे माई रे, और 15 ठे ले ले हो तू बहिन, इतना कहाँ जनाए? ऐसन गोझिया तोहरे हियाँ बनौ ना होए। तब आई हम लेतौ ना रहे। हाँ, बना होए उहे गुड़े के तोहरे हियाँ और सोंठी के गुलगुलवा। ऐसन त खोवा के आँखी न देखे के मिला होए, खाए ले। हम जानत रहे कि भाई देखिहैं ताना मारिहैं। नाही, फरियान त आवत हू बहिन, जब से आई हऊ। अब एक आध महीना रहबू त लागत दूसर ब्लाउज सियावे के पड़े। ए बिटिया, यहाँ आवा। का भा माई? हम ना खाब तोहार गोझिया। का भा माई, ठीक त बा, खाई ले। अब ना खाब बिटिया, कहत हन कि औरो ले ला, आँखी ना देखे हऊ। बतावा, हम ना खाब एक्को, अब ले जा अपन। काहे, बूढ़ा आए रहिन का तोरे लगा? हाँ। ए त जरता ही रहथिन हमरे माई के देख के, ताना मारे लागिन तब से। कहत हन मोटाई गऊ और खाए ला, ले ला, आँखी ना देखे हऊ। जा दे माई, सास ओस घरे रहे ना त आवा जिन कर बिटिया खिए। ले जा, ले जा। हाँ, जब बुढ़िया मर जाए तब तैया आए। ले जा। जब देखा तब हमरे माई के देख के जरता ही रहथिन। ए माई रे, चोरी से तोरे झोलवा में नाई देत हई, जाए अपने यहाँ खाए। ना दे, ना दे बिटिया, ले जा। तब का, का देखी थोड़ा। हाँ, ले जा। पनिया तो पी ले। ले, जाता ही धैया, जरता ही नो इतना ता। ए बिट्टी। का माई? चट्ठे बर्तन हो जाई, हम धोई देई। चुप रह तू, माई आई है, उहे चार दिन बिदे बिटिया खिया, अब तोहसी हम बर्तन धोवउबे। धोवे दे बिटिया, तू रोज धोइबू ना, हमहू के धोवे दे। का करे तू धोबू? हम अबई बाई ने। अइसन त नाइन तोर पतोह है, है तोर बिटिया, नैहरे में रहे जब हमार बिया नाई भरा, का नाई माजत धोवत रहे, कबहू तोका करई देहे? अब इतना बुरा दिन आई गयो बा कि ससुरे आई है हमरे चार दिन बिदा, तब मजाउब धोआउब तब तोहे दुई कवर देब। ठीक है बिटिया, सब कहीं बैठ के खात हैं, हमहू के मार नाही माई, तो तोका कुछ करे के जरूरत नाही, चुप रहू, तै शांत रहू। अब है, इहे देख के जर जाई हैं। नाही। ए दीदी, काऊ बने? अरे छोटका, का बने का? दाल, चावल, भिंडी की सब्जी, रोटी बनाई ना आवा। अच्छा। ए बिट्टी, हाँ? वही कटहरवा झुरात हो, बनाई ना तू। कटहर खाबे माई? हाँ, फ्रिजिया में हव ना धरा। देखे रहे का ताई? हाँ। तहूँ माई कोने अतरे गजब हाथ नाई देखत रहत हे। जा बनाई ना वा। नगद कहत है, हमरा मन बा कटहर खाए के। हाँ। ए दुलहिन, एक काम करा, वही फ्रिजिया में ना कटहर रखा बा, तुहे निकाल के बनाई ना आवा। अच्छा। हाँ। चल बढ़िया बाटा, कटहर बन जाए त हम सबे खाब कि नाई? माई। हाँ। और ओकरे संग परेठा बनवाई दी क्या? बनाई दा। ना, मजा आई जाए खाए में। हाँ। चावल खाबू कि खाली सब्जी रोटी? कुल बनाई दा। कुल बनाई देता ही। चल, हम जाता ही। तो बूढ़ा में देख के जा रहा है। हाँ, सही कहे माई। हाँ, हाँ। ए माई रे, सुन ना, हम जाता ही ना, खूब तेल मसाला नाई के खूब निका कटहरे के बनाउब। काहे के कि जौन मार छोटकी बना, इहउ मिर्चू क है बुढ़िया कि नइया। हेतना क तेल नाय, हेतना क लहसुन, एक जवा, दुई जवा लहसुन नाय, अउ पानी बाल्टी भर पलटी दे। नाई बिटिया, तू नैहरे में खूब बनाए हो जैसे, वैसे बनावा। हाँ, खूब मसालेदार लटपटा जाता ही बनाओ। तेल मसाला तोहरे नैहर में इतना आजाद बाटे है, हाँ। वैसे अपन बनावा करा। तब का, वैसे जाता ही बनाओ, जैसे वहीं बने तोका खियाए, हाँ। वैसे इहू बनाओ ना। बैठ, हम जाता ही। दीदी कहत रहन भिंडी काट दा, उहे भुजिया, दाल, चावल, रोटी बनाई दा, और इनका माई कहतन कटहर खाबई। कनी क्या इनके भवा बाही नहीं जाई अपने घरे दुआरे बनाई बनाई खाई, आज यहाँ फरमावत है इन्हें। का भा छोटका, के का कहत हू? केहू के नाई दीदी। कौनो तकलीफ होई तोहू के हमरे माई से तो बताऊ। नाही दीदी, काहे के तकलीफ होए? नाही, तोहू तो सास के प्यारी दुलारी हऊ। नाही दीदी, ऐसन बात नाही बा है। तोहरे आदमी कही था कि छिलवाए के लिया करा कटहर, ऐसे लेहे आवत हैं। तो दई दो, नहीं तब छोला ऐसे लेके आई हन। और कड़ुक तेल ओल तोहे ले ले जात रहा लगावे बिदा न हाथे में, ऐसे कुल गुद्दा चुपक जाए। दीदी छोल दे। छोल द। हमरे छोले नाही आवत। द छोल दे। अब हमरे माई के खाए के बा त हमहिन से छोलवावत जाबू न। नाराज जिन हो दीदी, हमरे नाही आता। के कहेस तोहन के कटहर बनवाई के? के करे लड़किया हमइया बा? धरे का? इनका मम्मी कहिन है। उनके त और लड़किया हमइया बा का? उनके चलते पूछब। और एक तो हाथे में तेल ओल ना लगावत हऊ, कुल गुद्दा चुअता। ऐसे साड़ी पहने हो, भरभंड कइ देबू। दा मम चीरे तही ने। नाही, दाल चावल भिंडी भाजी बना, उहे भुजिए जो। तब दीदी काऊ बने उहै? बनउबू तू है, पूछत हऊ हमसे, जैसे हम कहि देब त बनाई देबू। अम्मा कटहरवा झुरान जात आटै, द बनाई न आई। झुराई दे, संझा के हमार ननद अइहीं बने, दे हर। चलिहन इनकरे माई भी न बने। इतना निक निक खियावे लगबू त और एक महीने रह जइहीं। तब लई जा अपन चीरे उरे, संझक तो ननद अइहीं तब खियाऊ। हमार माई आइ गई बा त तकलीफ भई बे। अब कैसन अम्मा हमार माई गोझियवा खात रही त जाए कहता हूँ और चार ठे लई ले बहिन। नाही, उ तो हम मजाक करत रहे, कहे कि अबे पाँचे छह ठे लेहे रहिन ने, ई बिने हम कहे 10 ठे और ले ले होतू। अरे तो ओसी क्या, तू तो पूरा डब्बवई खाई ना, उ भीतर आई, भीतर आई, और उन्हें पाँच ठे दई दे त कवन दिक्कत होई गवा? तो हमार घर दुआर हो, खाब न का, उनकी नहीं आई है, बिटिया के टिक के बैठी है। जब देखा तब ताना ही मारत हिन। हाँ दीदी, अम्मा बड़ी हरामी हइन। तू बहुत नीक हू का? बढ़िया हू, तोहूँ तो लेसत रहत हू। कहाँ हम लेसित है, देखे रहू का? हाँ, चला बनवा चोनवा खियाई लेई, अपने माई से कहि देई कि अब जाए। हाँ, काहे के कि ढेर दिन रहे तो ओकर इज्जत यहीं ना होए। तब का ना? हाँ, महतारी के अपने कहित है कि बिटिया के हियाँ जिन आवा कर। अब हमार सास मरि जाए, सब डायरेक्ट तेरही मा आए, चाहे तो चहकारी देउ है। तब जात है भिंडी तोड़ के लिया काट देबै। तोड़बू का, धरा त बा। ठीक बा। बगीचा लगाए हऊ जना। बढ़िया आइन है। 3 दिन बिदे आइ गे महतारी, सोचे रहे 4 दिन रहे, सबके जरन भवा बाटइ है। कजनी काउ करत हमार माई जोर इनका से केतना तकलीफ भवा बा। आए न का इनकर महतारी अब? छोटका वहिन बूढ़ई कोरिस रहत हिन, जैसे नहीं काम अइहीं, 4 साल में मरि जइहीं, तब हमरे लगे अइहीं दीदी दीदी कइके। ऐसी कौनो चीज बतावइ न, पर्सनल चीज। अब माई हमार बाटइ, अब चली जाए, वहीं रहे, भौजइया न हमार नाई मनतीन, सोचे रहे यहीं 4 महीना रहे, बीमार रही जना कैसे ठीक भई। अब बूढ़ा तो ओका सुनाई सुनाई और बीमार कइ देइहीं। कहि देत ही माई के कि खाई पी ले, भिंडी सिंडी बनत आटइ, ओकरे बाद खाई पी के चली जाई। कहतउ कि लाज लागत, अब अपने महतारी कैसे कही कि माई तै चली जो। मजबूरी जवन करावइ। कहो बहिन, कटहरे के भाजी खवइया रहू बा का? लड़के उड़के होइहैं का तोहरे? का बहिनी, बुढ़ाई गई है, कुल कहबू? नाही, हम कहे दाल चावल भिंडी के भाजी बनवे के, तू कहत रही दुल्हनिया हमार माई कटहरे के भाजी खाए। हम भिंडी ना खाई। अच्छा, तो जानत हऊ कटहरे के भाजी में केतना तेल मसाला लागत है, हमें डॉक्टर हरके बाटे। त एक बार हम सादा सादा खाइत है। और तोहरे घरे 52 बीघा सरसई बोई बा, तेल घरे के बा, हमरे घरे मोल आवत है, एक एक पौआ तेल नाई के बनवत जाथिन। कहाँ से आए? रोज मसालेदार, मसालेदार दुनू बेला। जब से आई हऊ देखत है, रोज मुर्गा मछरी बनवाए बनवाए खात हो। हम ऐसे खाइत है अपने घर में बहिनी, तबै ना हम तोहरे घर इंडी भिंडी ना खाबै। त अपने घर चाहे जैसे खात होवा, लेकिन दूसरे घरे ठाट ना लगावे चाहे। बुरा लागे चले, लेकिन जेकरे घरे जौन मिल जाए तवन खाए चाहे। हम घासा भूसा ना खाइला। हाँ, घासा भूसी नाहीं खाए खाइला, हम वैसे जहाँ जाइला तहाँ बनवाइला। घासा भूसी नाहीं खाए हऊ तो का रोज मटने मच्छी मुर्गा ही खाबू का? हमरे घरे चला देखा, तेल मसाला आजाद बाटइ है। लेहे आए हो तो अपने बिटिया को यहाँ एक कनेस्टर भर के। आ तू जहाँ जाबू तहाँ लिहे जाबू। तब का? सोफा बैठी हो, बड़ा नरम लागत होए, उठे के मन ना करत होए। एसी चालू करे हऊ तौने पे तोहरे गरमत का? आज हम कहे कि बैठ लेई, ना देख जात होई तो भगाए दे। नाही, बैठी रहा, वैसे पे का तू देहे रहू कुछ? ई तो हमार छोटकी पतोह पाए रही कुल। फ्रिज, कूलर, दू दू ठे सोफा, टीवी, कुल पाए बाटइ, दू दू ठे इन्वर्टर, तू तो कुछ देहेन नाहीं रहू। हमरे ना रहा, हम गरीब रहे तो का करी, कहाँ से पाई, कहाँ देई? तोहई बाटू, अपने बिटिया के करबू, ना रही तो ना देबू न, रही तबै न देबू। आज ना दिहे बाटी तबै न सुनत है इतना ताना। अरे जेकरे पास रहे, जेकरे पास नियत न रहे तो का दे मनई? रहबो करत न देबो। आवत रहू 1 किलो मिठाई तो ना ले आऊ, पार्ले बिस्कुट लेके आऊ हम। अच्छा, देखिला जितना लेके जाबू, समधिन यही बदे ताना मारत हऊ न? हाँ, ना होई जिन जाए के ना मन कहत होई त यहीं रह जा, समधिन लाई। नाहीं, हम अब जाब, चली जाब, ना रहब। हे सैया हो, 2 दिन बिदे हमार महतारी आई गई बाटइ है, त एतना शासन लगाए हइन तोहार मम्मी कि का बताई, हर परगे ताना मारत हइन है। बैठ के गोजिये खात रही हमार माई, त कहत हइन, "का हो बहिन, अउर चार ठे लइ लेतू न, आई के बैठी हऊ, ब्लाउज टाइट होता, दूसर सियावे के पड़े।" कुल हमार महतारी बतावत रही। अच्छा, तोहइन बतावा, 4 दिन बिदे आई बा, कब नेवन न लागे? नेवन लागे, उ अलग बात होइ है, लेकिन जैसे जब से हमार तोहार बियाह भवा बा, कब हमार मम्मी गई तोहरे इहाँ? ना गई, लेकिन तोहार माई हर महीने में ही आवत है, 15 दिन रुक के चली जात है। तो मम्मी है, थोड़ा बहुत नेव लागे, ओ सब देखा समधिन समधिन है ना, अपन मतलब, समझ मतलब तोहउ मजाक मजाक में उटुक दिहा हमें कि हमार माई हर महीने में पहुँची रहत है। उटुक लौकत ना है, बतावत है। अब उ तोहार महतारी, हमार महतारी आपन समझिहीं समधिन समधिन, हमें तोहें का करे के हो? अपने महतारी के एकलौती बिटिया है, हमेशा याद करत हमका, चली आवत आटे, हाल चाल लेइ त नगदई बा ना। और तोहार महतारी हमरे नैहरे का करे जइहीं, पतोहू खिया जाए जात है। चला हम बतिया। तोहरे बहिनी खिया हमेशा नाई पहुँची रहतीन, जाए जाए तोरथिन। चला हम जाए के बतियाए लेत हई। बतियाए लेत ही। तोहू तो हमेशा पहुँचा रहत है। हमार भाई बाप माई आई जाए, सबके तकलीफ होत है। सोचे एक मनसेधू बेसी शेयर कर देबै, ई कुछ सही कहे, समझाए महतारी के। ए तो और चार देवरान जेठान फेल बेन करे आगे। तू तो खाए कोचा होत ही हऊ, मइयो को हम बुलाए हऊ, तो हमार मम्मी का करे? हम तो सही बतिया बतावत है ना। हम तू बाई तोहे बियाह के लिया है, तोहरे माई थोड़ी बियाह के लिया है कि ही आई आई खाई ही। चला ठीक बा, जब ननद अइहीं तब उनका यहाँ दाई अच्छे से स्वागत करब। हाँ, तो ननद अइहीं ना। हाँ। ननद बहू थोड़ी अइहीं, ननद के माई थोड़ी अइहीं। अच्छा, मतलब तोहर पीड़ा बाटे ना, तोहरा दुख तकलीफ बा। अरे, तोहार माई हमार चला ठीक बा, अब हमसे बहस जिन करा। ठीक बा ना, जा तब। हम कहते आया हमरे लगे संझा, तू सोवे ना, लाते से मार के गोड़वारी गिरायत कहा। मानत है। हमसे तू बहस जिन करा, तू जा। बड़ा आया है, इनहू के तकलीफ होइ जात है। बड़ा आयन है। ए बिटिया। बैठ माई। अब जात है हम, घरे जाबे। कहाँ जात है? ना रहब अब। हाँ माई, ठीक बा, तै चली जो। सोफा सीट पर बैठ गए, वो तोहरा उठाए दिहिन। के? कहे दिहे बाटू का दहेज में, बैठी हो सोफा सीट पर। के कहत माई, बताओ पहिले ताई। तोहार बूढ़ा। अरे राम रे, ताना मार दीन का? अरे हमार बियाह 2005 में भ रहा, इनकर 2010 में भ रहा, तो सोफा मिलते हमरे जमाने में रहा? कहे का दिहे हऊ, जौन आके बैठी हऊ सोफा सीट पर? आपन बिटिया दइ दिहिन, इतना नगद नगद हम नात नतेरुआ उनका दइ देहे, पोती पोता होइ गए हन, पलंग इतना नगद देहे रहे, तब के जमाना मा तक चढ़ चढ़ सोवत हईन। अउ अब का दइ देबू, एक साइकिल दे हऊ, रोज उही से सब्जी पानी आवत है, काउ दइ दे तू और? जाए दे बिटिया, हमरे नाय रहा, नाय दिहे, तबे न आज ताना सुनत हई। हाँ? इहे त बा, हर परगे सब दहेजे के ताना मार देत जाथिन। हाँ। खात रहे तबौ कहिन, बैठी रहे तबौ कहिन, बताओ बिटिया, रहब अब ना ठीक बा। चल माई, तै सही कहत है, हम त चाहत रहे तै दुई चार दिन और रहो, लेकिन जब तोर इतना निर्गत होता त चली जाबे तबई सही बा। माई रे, तै कहू त रहो, हम हियाँ लगाई जाई चूल्हा बार ली, बनाई खाई। नाहीं बिटिया, जाए दा, अब ना रहब ठीक हो बिटिया, अब ना सह जात हो, बहुत ताना सुनत हो तुहू हमहू बिटिया, अब ना रह जात हो। चला आई हऊ, अच्छा भवा तोहू देख ताक लिहू, बिहान के चार चूल्हा होए त कम से कम ई त न जनबू कि हमरे बिटिया गलती रही। देखत त हऊ देवरान जेठान कैसे तानत हिन, बूढ़ा कैसे हईन। उ त हम इतना सही सुन के रहत ही है, तब रह जात ही। आन के बिटिया होतिन ना, साझा ही आज सबेरे दिए बार चली गई होतिन। उ तब ठीक रहा बिटिया, इतना सीधी हऊ तबे न सुनत हऊ। हमहू सुनत हई, तुहू सुनत हऊ, दूसर के हो त साँझे आओ सबेरे चूल्हा बार। तब का, सीधी नाई है माई, लेकिन सीधी बनई पड़त है, रिश्ता जोगइत है हम, नहीं तब हमारी चार लात जाए उहर से। सुन, तब चल तोका धोती वोती दे, ले ले और जो तक चली जो तब। नहीं बिटिया, वो कहे को देखा, आए रही है। चुप रह तू। हाँ। तू तो कुली चीज ये बिना कैसे हो कहीं, हम अपने लगे से देता ही ने, उनसे थोड़ा मांगे जाता ही। देखी है, तबो कही है ना। यही 3 साल से कई लुगरी लपेटे हऊ है, दई देबे पहिनबू, ओइसे हमरे दी है, वो तो हमेशा पहिनत हो तू। चला बिटिया। बेटवा पतोह तोहार बम्बई, दिल्ली, कलकत्ता कमात हन, नगद के धोती तो नाई पहिनन, या भरी भर चूड़ी पहिनत रहू, हम नैहरे रहत रहे त जवान रहू जब। अब ये 4 साल, 5 साल में देखा पुरनिये भई हऊ। मारे पोतिया के फूट गई, का करी? अच्छा, बुढ़ाई दइया का करे, मारे लागत है। अनुवादी करत रहे। हाँ, चल तब जाए दे, बैठ हम साड़ी लिया थे देत ही, चोरी से और गोझिया बनाए देत ही थैलिया में, अपन डगरे में खाए जाए, उन्हन दे दे भतीजवन के ना। हाँ, चल, जाता ही है। और देखाई ना पावे बिटिया। ना ही वो देखी ही ना, कुछ कहीं तो बुरा जिन माने चली जाए। उनसे मिलबे जिन करे तई। अब हाँ जाबे कबे बहिन जाता ही लगी ही उठकाई। कि नाई? ना मिला तो कहीं चोरी चोरी माई इनकर चली गई, पता ना का दिहिन, का लिहिन। हाँ, बतिये तो सही कहता है तई। तब तो और अल्लाह अच्छा लगाई दे ही कि काऊ दे देहु चोरी से निकल गइन। वही ना बिटिया। हाँ, चल तब बताई देख बहिन जाता ही। आओ, चल। कहो हे, कहाँ निकरू? जाता ही मम्मी के साड़ी दे। कैसन साड़ी दे? बिटिया के हियाँ केहू साड़ी ना लेत है, उल्टा बिटिया के देत है। तो जेकरे रहे उ दई देता तो का भवा? हाँ, और देता ही हो तो इतना बढ़िया कौन देख जरूरत बा, ये दे दे। अपना चीज देवे में मतलब रोक टोक करत हू अम्मा, ये छोटकी खियस के हुआ जे तब नाय बोलतू। कैसन अपनौ चीज देता हो हमरे बेटवा कमाई के, कतौ से लई आ रहो तोहरा। ला, ला, हमार माई हौ न, ले, धई ले। जिन लेतिन ना। हाँ, इतना नाय मरी बाटई। भाई हमार दू ठन कमात धमातन, धरे रहा दुनौ। जब तोहे इतनी तकलीफ बा अपने महतारी के देता ही, त दुनौ धरे रहा तू। धई त लेबै करबै। तोर भाई बाप देहे रहन का, बियाहे का आए रहू, कैठ लेके आए रहू? हमरी जन खाई त लई गया 5 दिन अब हमरे महतारी के। नहीं। आई रही मोटाई और रोगाई के जाता। एक महीने से टिकी है ना भाई, रोगात हईन। टिकी हईन। हाँ। दिन रात डही डही के बहिन ई, बहिन ऊ, सोई रही है तब उनका घुसकाई घुसकाई नीचे गिराई देबू और चदरा तानिक तनवा दुनो जने रात भर करत जाबू, जनती नाई क्या? हाँ, त कुल बतावत हिन, दागत हिन ना। बताई ना, उनकर बिटिया है त। ये सास पतोह हम आई हैं झगड़ा लगावे, दुई खटिए पे होई जाए। आज सबेरे इतना रगड़ तू करू, बाथरूम में गई त बाहर से तुम्हरे महतारी कुंडी लगाई दिहू। वैसे उनकर सहुरवई बाटे। उनकर सहुरवई बाटे, त जा का खड़ी हऊ? त हमरे लगे जिन सोवावा करा। जिन सोवावा करा। खुड़ुर खुड़ुर गए बाथरूम में करत रही, चिल्लात रही, हम कहे कुकुर बंद बा का? देखत हई त हमरे महतारी बंद कई दिहिन संडासे में। इतना रगड़ अम्मा नाय उचित है। हाँ, त देख होत है, ये दे दे। भगावे के रहा सोझे कह दे हो तू, हम भगाई दे होइत। तोहसे पूछिन के बोलाए रहे अपने महतारी के। वैसे उनकर बेटवा पतोह ना देत होई, बड़ी निक पहिन के ना आ रहे, हाला ये दे दे। उनकर बेटवा पतोह जितना पहिरावत हम देखत हई। चला जैसे जैसे अगवा अगवा करत हऊ, पछवा पछवा करब। आवत तहिन तहार ननद कहत रहू ना, ऐसे ही हमहू निकरबई। ओनहु के संगे, हमारे महतारी के संगे जैसे करत हऊ। महतारी के बात अलग होत है, बिटिया बहिनी के बात अलग होत है। अच्छा। ननद आवत है, हम देबै का, तोहसे मांग के देबै का? हाँ, चला ठीक बा ना, हमसे न मांग के देबू जा। उछड़त हईन, इतना रगड़ करत हईन कि बाप रे, संताप के मारा मनई मर जाए। ये जब घरे रहत हईन, सबके उबियवाई लेत हईन, मनई सोचत हईन कि कब ये जाए। आगे मुते रहत हईन, परदेस रहीन उही भले रहा है। अब महतारी का देई, इहउ न देई तब भले बा। कहे बिटिया इहे तोहरे रहा, देत हईन लुगरी उहो पहिन्या, दू तीन दाई पहिन पहिन अपने बिटिया खिए गई हईन। बाद में कह देई, "हे बहिन, जवन तू साड़िया पहिने हऊ ना हमारा या, ना त रिश्तेदार में जइही उही गन्हवाई देही।" चली देखी माई मान लेत है। ए बिट्टी। का माई? जात हई। ले तब लुगा ले जो। नाही। कैसन नाही? नाही, धइ दे जाए। हम देत ही, चिंता जिन कर, ले रख दे। जाए दे, ऊ बदे कही है कि लुगरी ना रही, आए के एक महीना रहबो किन, खाबो किन, लुगरियो बटोरे। इतना तू सोचत हू ना, इतना मनई न सोचे जितना तू सोची न आवत हू है। तुम्हें रोज कही है बिटिया, ना लेबै रहे दे झोला। उनका सबे कहई दे, माँ महतारी आई बाटई, ऐसे जाए का? जात हन का दीदी? हाँ। अच्छा बाहर चली जाए, नहीं त अम्मा तेन्हे खाई नहीं है। हाँ, दुलहिन सही कहत हऊ है। तोहूँ तकलीफ रहा, चली जात हमार माई। नहीं दीदी, हमें ना तकलीफ रहा। बोलाई द अम्मा के मिल नहीं, नहीं कहीं चोरी चोरी बहिन चली गइन, बताई नाई। ए अम्मा, आवत आ सावत जाता, हरदम लड़त रहत रहे। सही कहता। का बोलत है रे? हे जात है। तो का करी बेटी क्या? तो मिल ला, समधिन है तोहार। तहूँ जाए के होई तो तहूँ चली जे, ज्यादा मैं अगर रात होता। ई कैसे बोलत हऊ अम्मा? जना हम कहत है क्या जाए बिदा? देखे माई कैसे जरत हईन। चला बिट्टी, हम कहे ना कि हम जात है, तू कहू कि बोलाए द भेंट कइला। हाँ, जाए दे, ले झोला ले, गोड़ धइ ले। जाए दे तू। चल जो माई। दुआर छोड़े। सुखी से रह। पहुँच जाए बताए। हाँ, हाँ। फोन करब। अब माई चाहत त रहे त दुइ चार दिन रुक, लेकिन अब का बताई। अब ना आई बिटिया एको दाएं। हाँ। हाँ। हमरे पीछे बहुत सुनत हूँ बिटिया। जाए दे माई, रो जिन, चल। चली जो तुम, आराम से जाए। ठीक से रहू। हाँ, आराम से रहबई। ठीक से सब रह देही तब ना। इन्हें कहीं न के छोड़वाई दे। हमार माई चली गई और एक घमंडी हो के ऐंठत हईन। ए, तो हूँ चली जा, बड़ी महगरान हो माई के संगे। अब हाँ कह देब अम्मा जाई बिदाई त ना करबू। जब पिए आवा तो हूँ। हाँ, चला बहा, तोहार बिटिया जब आए ना, तब हमहू कहब जा पी ल अपने बिटिया के, जानू। वो घरे होई ही तोहार माई। हाँ। जा दे। बोलत हिन? अरे जा दे, तू जीव छोड़िन भला, इतना न बोलिया ना होई तो गई न होती। हाँ, अपने माई और बोलत हन जना, इनकर माई लिए जइही के आइन है, इही रही कूटा जाई हम सब है। पूछतिन तो नहीं। हाँ। साल भर होई गए बा आए, कबो भाई बाप आवत हन दुआरे? इनकर भाई बाप पूछबे नहीं करते। कहो अम्मा, एक लुगरी बिने एकदम झंझट कइने आऊ तू। अब कटहरवा सड़ गया, जवन धरे रहू है कि हमार ननद आए तब बनउबई। तोहे कौनो चीज सड़ जाए, संतोष रहे, का मजाल है कौनो खाए कैले आई। भले सड़ गए हमार। हाँ। तोहार बात और कौआ रात बोले बिदाई के झगड़ा करे तब। झगड़ा करे तू बहुत मिठान हउ, यही कामे आई ही क्या? रोगही पदई है, 4 साल में मर जाई ही ने, हमरे लगे लुलुआबू। तोहरे लगे का एक लुलई ही, ओकरे नाम से बिगहा बेस्सा न कई देब का? हाँ, उही के नाम से कुल कई दे। वो अकेले रहे राज करे। कौनो चीज सर जाए, केहू खाए नहीं है, बनाई दे हो तू कटहरवा, हमरे माई के आत्मा ही परापत न। तब तो और 4 दिन ही खूंटा गाड़े रहती। अरे राम हो, खूंटा गाड़े रहतीन, बड़ा तकलीफ भा रहा है इनका। झोलवा में नाई त रहे इतना बड़ा कटहर, ले जाई वहीं अपन बनवाई। तो झोलवा में नाई दे रहे कटहर? तो का भवा नाई दे, इतना जिन मिर्चो काई देखावा करे। घरे दे दे हो तो ले गई होतीन। हाँ, जहर पिया देबे निपुर जाबू जौन हमार नटैदा बात हो। सील मोहब्बत नाई बेन करे अंदर रच के। हाँ। ऐसे एक आध दिन चाप दही मर जाए उ। इतना बड़ा पेड़ फरब कटहरे चट देइन देहस त का भवा? काहे के दे दिहिन? तोड़ के बेच दे त पैसा ना मिलत का? हाँ, बेचा। ए छोटकी, एक काम कर, दौड़त दौड़त जो वही हमार माई पहुँची होए, जो झोलवा झार लियाओ। हे नहीं चली जाती न मोटकाइन हाथी। हाँ, सही कहे, जाए दे। ए, हमार गोड़वा न जाए, उनके लियावे, हम जाता। तब का तोहे तकलीफ भवा? जिए नाई दू हमरे महतारी के। सोफा बैठा ता कहत ही सोफा पाए हैं इन मखमल के, समधियाने में इनकर मजा बा। कुल उटका पुरान कइने आइन। देहे रहिन का? देहे रहिन का? चट्ठ कुर्सियो तो नाई देहिन। तोहरे घरे काउ रहा, भिखमंगी अस तरहू। हमार बियाह भरा तोरे हियाँ एक खटियो नाई रही, झिलंगा में सोवत रहे। भले सोवत रहे, हमरे पतोह के हियाँ से त मिले रहा। हाँ, त ओकरे हियाँ से मिले, हमरे हियाँ से मिले, तब घर भरब, जानू। छोटके बेटवा के बियाह में मजे के मिले रहा। आ टिकुला लगाई, टिकुला नहीं, 20 ठी। हाँ, उहो हमरे से भतारे कमाई। तोहरे भतारे कमाई के अपने बेटवा के कमाई? हाँ। तोहरे भाई बाप के कमाई लगाए है क्या? बेटवा रहा होही तोहार, जानू, अब हमार से भतार हन। तो? हाँ। लइके आए रहू ना? बियाहे के पहिले तोहर बेटवा रहन, जब मीजू मलू तब तोहर बेटवा रहन। लइके आए रहू का? लइके काहे आउ, तू पापा के लइके आए रहू? नहीं, हम जाने लइके आए रहू, तू पापा के लइके आए रहू बुढ़ऊ के का हमरे? हाँ। कैसे बोलत हिन देख है? हाँ, बहुत बढ़िया हिन बोलत बोलत। तै छोटकी जिन बोला कर, भाई ओहर रहबे पलट पे, भाई हर पलट पे, दोनों ओरी चलत है। हाँ, आग लगावे के काम हउवे। तोहरे मम्मा केहू के न पटे, हम बताई त साफ। जैसन तू मेहरारू हऊ, मिर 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 मिर, चर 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 चर, बुदबुदातै रहबू चौबीसों घंटा, मनई मन गरियावत हू, तोहरे में केहू के न पटे। जेकर न पटे ना, अपने अपने नैहरे चला जाए। हाँ, इहे बोलिए जहर लागत है इनकर। चली जाए इन्हें नैहरे, कुल कमरा खोल के जाए, आवे हमार बिटिया ऐश करे। टकटोराई। हाँ। कहाँ झुलनी धरे बा भौजी, कहाँ झुमका धरे बा भौजी, उहे ये कुल करई। हमरे बिटिया के जरा ना आए बे, घटा ना आए बे। तब आई हंडा परात चोरावत है, जाई दाई आवत है। हमरे पता चलत है ने। हमरे बिटिया खुदे भरा जरा बा। अरे राम रे, ए छोटके बे, काल फोन आए रहा। माई रे, कोटा के चाउर खात खात उबियान ही, एक बोरा महीन का भेज दे। एक कहीं ने भेजब, सुने नाई का? तोरे लगे आए रहे, हाँ? कहत रहीन। हाँ। तोरे लगे आए रहे फोनवा? संजय, ओ तो बहाना हेरत हिन, कवन बहाना मिले के दौड़ी आई। हाँ। हाँ। आए ऐसे ही, का करबे? आवे तो तब हमार महतारी आई रही, काहे तू जरू? ओकर नैहर ना हमार से घर दुआर ना नहीं आई। बिटिया के हियाँ ना आए केहू टुके त 10 महीने। 10 महीने। हाँ। अपना ना जा तू? नहीं, हम ना जाइत बिटिया के हियाँ, कबहू ना जाइत। हाँ। कब गई रहे? हम सबे खेदब खुदई जाबू। लुआट जाबे। ना दीदी। चल रे, अपने जाए दे। पतोह के हियाँ भले चली जाबे, बिटिया के हियाँ ना जाबे। केने पतोह के लगे जाबू? जैसे हे अहिन, ओइसे इनकर बेटवा दुनो मिला। हाँ। कौनो बतिये कहत माई माई करिहे, उन्हन ममा बॉय हन। हमार से एक तो बतिये न माने, एके निबहुरा बा ओका कहे कि तोहर महतारी हमरे महतारी संगे ऐसे करता। नदिया गड़ा कहता कि हर महीने वही पहुँची रही त का होए? तो भले त कहता। हाँ, ए रही पैदा करेन खुनवा ते नहीं ओकरे दौड़ता। आँखी नाहीं देखात का? हाँ, उहु खुनवा करिया होई गे बन करे संगे संगे। आओ छोटकी चल। चल। आओ हम तैयार गाय जाई। जा छोटकी पियाई दे, पी ले। चारे दिन में जब बाजन बाजे ना अलगाई जाबू, तब अबू बूढ़ा के सोहरावे।